हमार बड़की जिज्जी, इंतजामवा होई गइल ना पूरा? चला आवा हमार बड़की जिज्जी, बोला, बोला, फट से बोला, इंतजाम होई गइल हो तो चला झट से बाजारे। हाँ, हमार बड़की जिज्जी, देखत बाटू करवा चौथ के सबका सामान किनाई गइल, खाली हमही तीनों देवरान जेठान का नाई सामान किनायल बाए। तब का रे ललकी, इंतजाम होई गइल कुल ने। चला आजु कुल सामान आज बाजारे से खरीद के आ लाई के धई उठे, तब बूढ़ा से अढ़ियाई जाए मर्दन के शहर से बलावे खातिर। ये देख लिया, साल भर पे करवा चौथी आवैले, तब बुढ़ंचिया मर्दन के घरे नाई आवे देती हमनेन के। तब बतावा, केकर बहिनी लोगन चरनिया में देखी के मुँह हमने पनिया पियब, मर्दन घरे रहबा नाई करते, तनचो अच्छा नाई लगत करवा चौथ के बरत भूखते। सहिया कहत हउ हमार बड़की जिज्जी, जब अपने हथवा से पनिया पियाई के बरतिया तोरे ने, तब बहुत नीक लागल हमार बड़की जिज्जी। बतावा, जेकरे खातिर बरत भूखे, उ घरे नाई रहिए, तब बतावा हमार बड़की जिज्जी, ई पूजा पाठ कइले कवन फायदा बाए? बतावा, बूढ़ा तो समझे के चाही। अरे बुढ़ंचिया बड़ी खतरनाक बाए। अरे आपन सबका मर्दा रहन त लियाए के चला न बाजारे, खूब महंगी महंगी साड़ी करवा चौथी के लिए ने, मीना बिछुआ लिए ने, कुल सिंगार पटार के सामान खरीदे ने, लेकिन त बुढ़ंचिया के त जेबे से 10 रुपया नाई निकलती बाए सेनुर लेवे भर के, ते अवर का बुढ़िया सिंगार पटार लेवे खातिर पैसा देती। उ तो नीक भयल ललकी दखिनहिया कि बुद्धि लगाई के जरसी गाय बेच उठल। तब का, अब जरसी गाय बेच उठल बाए, करवा चौथी के सारा सामान के इंतजाम होई जाई ओतनी में। ए हमार बड़की जिज्जी, जब तक बूढ़ा कानो कान खबर पहुँचे, आ तबले हमार बड़की जिज्जी निकरी लिया, निकरी लिया हमार बड़की जिज्जी। कुल सिंगार पटार का सारा सामान सब सिंगार का खरीद के आ लाई के पूजा पाठ के धई उठे, ताकि हमार बड़की जिज्जी कौनो चिंता फिक्री नहीं रही जाए। ए हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, तनी सीलो बोला, देवलियो के कान होला, केहू सुनी ले त बुढ़िया से जाए के चुगली कइ देई ने, तब जान जाबू है। का रे ललकी, तोर मोबाइलिया बाजत है रे, उठा उठा, देख के फोन करत बाए। उहा है नो हमार बड़की जिज्जी, अवर के रही, आज पत्रकार के से मोहाई के कइ देहने फोन। का? का उल्टे बोलत बाटी? उल्टे बोलत बाटी? हमार उल्टा बोलब तो ढेर सुनाला। आ? मने करवा चौथ नकचाई गईली। अब बतावा, दुइये तीन रोज बचल बाए। कहिए से कहत रहनी तुहे, 50,000 रुपया लगाए दे हमें करवा चौथ का शॉपिंग करे खातिर। लेकिन त का, अब यहाँ तक फुटही कौड़ी नाई लगवला है। अरे जा, का तुहे बताई, जानत बाटा करवा चौथ पे काटी गहना गुरिया गढ़ाई के धई ले बूढ़ा के चुप्पे से। तोहरे समझ में कुछ आवल कि नाई? उ कुल छोड़ा तू गधरवा का पापा, ई बतावा तू कहिया गाड़ी पकड़त बाटा, आ कहिया तू घरे आवत बाटा, ई बताए देत बाटी। अगर करवा चौथ में तू घरे नाई अइला, त हमरे तोहरे में झगड़ा धई लिबाए, बताए देत बाटी। हम छोड़ के तुहे चली जाब नैहर, आ करवा चौथ के बरत तुरंत वही लगे तोरी देबे। ए देख लिया, बतावा बहिनी लोगन, कवन फायदा बाय हमें करवा चौथ के बरत भूखले, जब हमार मर्दा, हमार आदमी ये हमरे घरे नाई रही त? हाँ, सुन लिया, कान खोल के सुन लिया, अगर न सुना त कानवा में तेल गरमाई के डाल के सुना, बताई देत बाटी। और वहाँ से न बताई देत बाटी, एक सामान फरमाइश कर देत बाटी, ले ले आया, और त जात बाटी कुछ सामान खरीदे। लकमी वाली, कुचरिया वाली लिपस्टिक ले ले आया। हाँ, जौन हमें ओठवा पे लगौले के बाद एकदम लाइट मारे, चमके, खूब नीक लागे। करवा चौथ के दिने खाली हमही सबसे स्पेशल लागी। का? करवा चौथ पे कवन दहिजरा का पूत नाई छुट्टी देत बा, नास कटवना? ओकरे घर ओकर मेहरारू नाई, लइका बच्चा है, उ नाई करवा चौथ मनाई? फोनवा तनी दे दिया ओकरे, तो हम बताई देबो के नास कटवने के। हे देख लिया, हमरे मर्दे के छुट्टी नाई दे नास कटवना। ट्रेन नहीं पाया त मालगाड़ी से चली आया, बताई देत बाटी, लेकिन ती आवे के चाहे जैसे भाई, चाहे ट्रकवे में लोड होई के चली आया। ई तो ललका बहिनी अपने मर्दे के झगड़ा उगड़ा कई के बलाई लेती बाटी नी, लेकिन त हमन के मर्दन का का होई? नास कटौनी हमन के मर्दे त सुनबे नाई करते, दहिजरा का पूत ले ले। ई तो एकर सुनत एकर मर्दा चलू आई, हमन के मर्दा त नाई सुनते, अपने माई के कुली सुनाला। हे ललकी, का हमार झिनकुआ पप्पो ही बाटे? कहते झिनकुआ पप्पो के लिए वाले आई है। हे बहिनी लोगन, हमहू ललका से सनेसवा भेजवाई देत बाटी। घरा जौन बूढ़ा से कहब, तौन बूढ़ा से कहबे करबे। हे ललका बहिनी, तनी हमरो सनेसवा भेजाई दिया, कह दिया तीनों जनी मिलके चली है करवा चौथ पे। हमहू उनके खातिर जानत बाटू, आज कै साल से बरती रखत बाटी करवा चौथ के, आ एको साल करवा चौथ पे नाई उ घरे रहत है। हाँ, कह दिया कि चली आई है, नहीं तुहे जनी है। सुनत बाटा ने, तोहर दोनों भौजी का कहथिन? हाँ, अपने बड़के मझिलके भइयो के लिए ले आया। अब की तीनों जने लहराई के करवा चौथ मनावे आया। हाँ, अब की करवा चौथ स्पेशल मनाई जाई। हाँ, तब ठीक है, रखा। चला आवा हमार बड़की जिज्जी, कहत बाटे, आज सझवे के गाड़ी धइले बिहान हम आइ जाबे, करवा चौथ के एक दो दिन पहिलवा आइ जाबे। अब कवन हमार बड़की जिज्जी दिक्कत ही बाय, चला आवा आधी शॉपिंग कइ उठे, आ आधी शॉपिंग ये मर्दन के अइले के बाद कइ उठी। हाँ ललका बहिनी, सहिया कहती बाटू, चिट्ट पुट्ट वाली सस्ती समनिया खरीद उठे, आ महंगी महंगी सड़िया जो रही, आ गहनवा गुरिया रही, मर्दन के अइले के बाद खरीदी जाई। मर्दन के कुली थैली झार उठी जेब। ये देख ले, मर्दन खातिन बरत रखी जाला, त मर्दन का करिए? पैसा हमें नाई दिहे त के दिहे? आइए, आइए तीनों मैडम जी, बताइए आप लोग को हम क्या दिखाएं? आइए, आइए, अपना ध्यान इधर उधर मत भटकाइए, सीधे हमारे दुकान पर आइए। आप तीनों लोग बहुत प्यारी प्यारी हो और बहुत सुंदर लग रही हो। ये सामान लेकर जाओगी ना, और भी ये सामान सुंदर हो जाएगा। देखो, देखो, कितना अच्छा अच्छा है। हाँ, हाँ, देखो, ले लो, सब सामान ले लो, जो जो आपको चाहिए सारा सामान ले लीजिए। चननी ले लीजिए, एक कलश ले लीजिए। ए भैया, ई करउआ कैसे देत बाटा? आ हऊ जो लैसवा लगल का चलनिया बा, फैंसिया वाली, ऊ कैसे देत बाटा? आ मलवा दई द्या, आ कुल सामान दई द्या तनी बढ़िया बढ़िया। लेवा त तनकी ठोक बजाई के देखि लेई, कुल सेटई दीहा। ए हमार बड़की जीजी, का एक दुकान पे आवते मोल भाव करे लगलू? अगवा बढ़ि गेल होत, का पता ऐसे सस्ता नीक नीक लौकल होत, देखि गयल होत। आइए, आइए बहन जी, क्यों इस तरह बात कर रही हो? आओ, आओ, कुछ कम लगा देंगे, बहुत प्यारा प्यारा है, पूरा मार्केट घूम डालोगी, ऐसा नहीं पाओगी। चाहे तो आप पूरा बाजार घूम कर देख लो, हमारे जैसा कोई चलनी नहीं रखा है, करवा नहीं रखा है, माला नहीं रखा है। यहाँ पर तो सब सेट मिल जाएगा, अच्छा अच्छा मिलेगा, अच्छी क्वालिटी का मिलेगा। ई तो जैसे मोर तीनों भौजैया लौकती बाटिन पिछौड़ै से। हे भैया, देखा जौन तोहरे दुकानी पे सबसे बढ़िया नंबर 1 के करवा आ थरिया चलनी आ पूरा सेट हमें दे देखावा, त बढ़िया वाला देखाया एकदम से, ताकि कि हमार मनसेधू जवन बाटे देखते एकदम से प्रसन्न होइ जाए, खुश होइ जाए, खुशी के मारे ताकि 10-20 हजार रुपया दई दे हमें। त का बाबू भैया तहार लोगन के लगला, मेहरारू करवा चौथ का बरत भूखैनी, मर्दन के कंगाल बनाई के रख दियैनी। रोज गरियइहें, "बा तोर जंघा जर जा, बा तोर सुधवारी हो, बा तोर घाट नहा।" आ करवा चौथ के दिने आरती उतरिहें, पूजा पाठ करिहें नानी लोगन। आ हम्मे का बाबू भैया लोगन, हम्मे त अपन बेचले से मतलब है, लेकिन जानिला, बुजरी लैला खाली मर्दन के गाढ़ी में डारे खातिर करवा चौथ के बरत भूखैनी। हाँ, नया नया गहना पहिने के मारे आ नया नया लुग्गा कपड़ा पहिने के मारे। का रे दुकानदारवा, हमने एतना देर से खड़ा होई के इंतजार करत बाटी कि त सामान देखा, ते अपने आप से का अकेले बड़बड़ात बाटे? तोके बोल दे, अगर सामान न देवे के होए, त हमने अपन आगे दूसरे दुकान पे बढ़ी, समझले? ई दुकानिया भाई तमाशा का लगवले बाटे? हाँ, ई बजरिया भर में तोरा एक दुकानी नाई बाय। पैसा फेंको, तमाशा देखो। पैसा हमरे रहे त बहुत दुकानी बाय, समझ ले। ई तो मोर भौजिया लौकती बाटिन तीनों। हाँ, एन्हन के तेवजिया लौकती है। ए बड़की भौजी, मझिलकी भौजी, ए छोटकी भौजी, नीक भयल, नीक भयल तहार लोगन बजरिया में हमें मिल गइला। आ करवा चौथ के सामान हमें खरीदवाई दिया। तब का, नैहरे के सामान रहल ते औरो शुभ रहाला। का बसंती, तूहू जवन बात कई देहलू हवे, ई नाई सोचत बाटू कि हमने कैसे करवा चौथ मनाई? न तोहरी अम्मा एको पैसा देहनी, आ न तोहर भैया लोगन एको पैसा देहने है। अब हमने हन जानब कैसे सोचली है, खाली करउआ उरउआ खरीद के अपन पूजा पाठ कई लेबे। ज्यादा शौक सिंगार के सामानो नाई खरीदत है बसंती, तुहे कैसे खरीद के दे पाइबे? हाँ बसंती, बड़की जिज्जी सहिए कहती बाटिन, हमन के नैहरे से सामाने आयल बा सिंगार पटार के, त बतावा कहाँ से हमने लइके दे पाइबे? हाँ बसंती, अबहिन तो तोहारी अम्मा जिंदी बाटिनी, तुहे ते अपने अम्मा से मांगे के चाही। तोहरे तीनों भाइन के कमाई तोहरी अम्मा धरती बाटिनी, त भौजाइन से का मांगती बाटू? जानती बाटू हमन का राज रियासती नाई चलत कुछ। अच्छा ठीक है मोर भौजी लोगन, खाली मोके करउआ के सेटै खरीद दिया, मोके कुछ और नाई चाहिए, मैं खरीद लेबो। ई कुल जगह बसंतिया पहुँचल रहिले, एकदम जानी ला बहिनी लोगन, हमन के गटाई के फंदा बन के लटकली बाय बसंतिया। चला बहिनी लोगन, रोए गाय के कम से कम करउए पे मान गइल बाय, आ करउए खरीद के दई के छुट्टी ले लेई हमने। यही के मारे में ललकी दखिनहिया कहत रहनु है कि बसंतिया के बियाह दूरे करा, घर गोड़िया मत करा। बतावा, एतना नियरे बियाह कइ दिए बुढ़न जी कि एक्कै बाजारी वहू का बाय, आ एक्कै बाजारी हमनिन का बाय। जब आइला तब मुलाकात होइ जाले बसंतिया से। ए हमार बड़की जीजी, फट से के करउआ रउआ बसंतिया के लइके आ दे दिया आ जाए, तब हमने अपन सिंगार पटार के सामान खरीद जाई, नहीं तो बसंतिया के रात भर में कैसे खरीदी मिली? जौन जौन हमने लिए, तौन तौन उहो तो मुँह बाई के खरीदी। तब बतावा हमार बड़की जीजी, पैसा कौड़ी तो उतना नाई बाई के सामान खरीद के देवे भर के। ओ मैडम जी, सामान लेना है कि यहाँ पर पंचायत करना है, रिश्तेदारी मिलन करना है? अगर सामान लेना हो तो लो, और नहीं तो यहाँ से जाओ। कैसन रे दुकानदारवा, बड़ा टेटियात रबियात बाटे। कब से हमने मांगत बाटी करउआ चलनिया पूरा सेट देखावे के, देखात जाता नाई बाय। त का करे दुकान धइली है बाटे जब तोसे देखाए जाता ना बाय, और ऊपर से हमने इनके ऊपर रबियात बाटे। लो मैडम जी, देखो इसको, देखो कितना सुंदर लग रहा है। अपना गुस्सा थूक दो और इसको ले लो। हाँ रे भौजी, सहिए कहत बा दुकानदारवा, बहुत नीक लागत बा। इहे सेटवा वाला हमें लइके दइ दे भौजी, बस और हमें नाई कुछ चाही। हाँ, सही में दुकानदार भैया बहुत नीक देखौला, बहुत गजब देखौला। अब एकर दाम फट से बोली दिया, आ हमने दई के चली घरे। हाँ दुकानदार भैया, तनी हिसाब से रेट ओट लगाया। हाँ दुकानदार भैया, हमने गरीब दुखिया मनई बाटी, तनी हिसाब किताब से रेट लगाई लिहा, तनी दया बूझ लिहा। ओ मैडम लोग, आप लोग के लिए हम बहुत सस्ता लगा दिए हैं। बस एक जोड़ा 500 रुपया, चार जोड़ा का 2000 हो गया। लाइए, दीजिए हमको। दे ना भौजी पैसवा, अमा चलत बाटो अबे। ए दुकानदार भैया, होश हवास में बोलत बाटा? 50 रुपया के सामान है, तू 500 रुपया बतावत बाटा। अगर 50 रुपया में देवे को तो द्या, नहीं तो हम लोगन आगे बढ़त है दूसरे दुकान पे। ओ मैडम जी, बहुत आप लोग सस्ता बता रही हैं, उतने में मेरा खरीद रेट नहीं आया है। अच्छा चलो, आप लोग के लिए और हम 100 रुपया कम कर दे रहे हैं, आप लोग 400 दे दीजिए। बस हमार भैया, तोहरे के नाईं हमें 50 रेट फेंके बहावा नाई आवत। एक रेट जौन बताए देहनी, तौन बताए देहनी। अगर उतने में देवे के होए, त द्या, आ नहीं त अपन ल्या सामान, हम लोगन आगे दुकान पे बढ़त बाटी। अच्छा मैडम लोग, सुबह सुबह का बोहनी का टाइम है, आप लोग 100-100 रुपये दे दीजिए। बस एक रेट, 50 तो 50, आ नहीं तो 40 रुपया अब हम लगाई देब अगर दोबारा बोलबे तो। अच्छा लाइए, लाइए मैडम लोग, लाइए, दे दीजिए। क्या करें, सुबह का बोहनी का पहर है, लाइए। दादा रे दादा, अब हमें कौनो सामान लेवे के रही, ते अपने भौजी लोगन के लियाई के आई मोल भाव करे खातिर। आज को खरीदारी होई गल बहिनी लोगन करवा के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।